अचरा से रहिया बहरबे, सावनवा में शिव के बोलइबे। अचरा से रहिया बहरबे, सावनवा में शिव के बोलइबे। अचरा से रहिया बहरबे, सावनवा में शिव के बोलइबे। गइया के गोबरा से अंगना लिपइबे, गइया के गोबरा से अंगना लिपइबे। चंदन काठे के चौकी सजइबे, चंदन काठे के चौकी सजइबे। गइया के गोबरा से अंगना लिपउबे, चंदन काठे के चौकी सजउबे। अरे कुश के चटैया बिछउबे, सावनवा में शिव के बोलउबे। अरे कुश के चटैया बिछउबे, सावनवा में शिव के बोलउबे। बसवा कटाई के कांवर बनउबे, बसवा कटाई के कांवर बनउबे। काशी बनारस से जल भरि लउबे, काशी बनारस से जल भरि लउबे। हो बसवा कटाई के कांवर बनउबे, बसवा कटाई के कांवर बनउबे। काशी बनारस से जल भरि लउबे। ओ बसवा कटाई के कांवर बनउबे, काशी बनारस से जल भरि लउबे। अरे दुधवा के जलवा चढ़उबे, सावनवा में शिव के बोलउबे। अरे दुधवा के जलवा चढ़उबे, सावनवा में शिव के बोलउबे। अरे अचरा से रहिया बहरबे, सावनवा में शिव के बोलइबे। अरे अचरा से रहिया बहरबे, सावनवा में शिव के बोलइबे। हर हर महादेव भोले शंभू की जय। हर हर महादेव भोले शंभू की जय। चल ललकी दखिनाही, कुल खाना देखा तैयार होइ गवा, और जा एक ठी और टिफिन मांगी ला, और जौन हरियन टिफिनिया रखी बा, ओका हमका दे। हाँ, कुल खाना चला पैक कइ लेवा जाए, नाहीं बहुत देर होइ जाए। अरे हमार जीजी, गउँवा कुल मेहररुआ निकर गए हैं, खाली अपनही तीन जनी बाकी है। अरे जीजी, एकई टिफिनिया कहाँ बा? हम तो इहे एक्कै ठी पाए रहेन। ए बहिनी, एकई टिफिनिया वही हमरे कमरवा के जौन टड़वा बना बा, वही पर धरी बाटे एक ठी पन्नी में गठियाई के। हाँ, जा उठाई लावा, ओका धोई वोई लिहू तंची बढ़िया से। अच्छा ठीक बा जीजी। अरे हे जीजी, बड़ा देर होइ जाए। अबहीं देखा अपने सबका कपड़ा उपड़ा बदले के बाटे, तैयार हुए के बा, बार वार झारे के बाटे। अरे तो दखिनाही का बैठी है, एकदम हाली से टिफिनिया लइके आ। ललकी, जौन एकई टिफिनिया बा हमें तबले कुल भर, और जौन एकई टिफिनिया आई है वो हम भर ले, और ओकरे बाद जौन बचे तौन पन्नी वन्नी में गठियाई लेन जाए। आज जीजी टिफिनिया ले आए, कुल भर ले जाओ, दो जनी बताई देत हई, एक्को भुनुक छोटे के नाहीं चाही। जानबे का तू बहिनी कि हमरे जौन बाटे हर 20 मिनट में भूखी लागी जात है। बहिनी हमरे भूखी लाग जाए, कुछ मिले ना हमका खाए पिए की ताई, तो जान ला कि हम घुसुकी ना पाउब एक्को परग। तो वही भुईं ले लिया तब। अरे नाहीं हमार जीजी, भुईं ना ले लियो, ना तुमका तो हमरे सब उठाऊ ना पाउब। हमरे सब कांवर ढोउब कि तुमका ढोउब? अरे हमार जीजी तू टेंशन ना ला, हमरे सब ही कुल भर लियब कुल, एक्को भुनुक ना छोड़ब। आ जीजी, चंपो चमेली अब की जौन है बड़ी जिद्दियान है चले खातिर, पता ना वे सब तैयार भई कि नाहीं भई। अरे बहिनी, वे सब अपने मन से ना जाए वाली हैं, हम ही कहन है कि चलत जा, तोहरा सब जल वल चढ़ावा तंची, भगवान भोलेनाथ तोहरा सबका तंची बुद्धि विवेक दई दिए। हाँ, तंची तोहरा सबके बुद्धि विवेक आई जाए तो बढ़िया काम करबू, ना जब देखा तब उलुल जुलुल करत रहत तोहरे सब ही। चल जल वल चढ़ाई ले उन्हों सोन भोलेनाथ के, क्या जाने भगवान बुद्धिया पलटिन दिए उनके सबके। हाँ बहिनी, अपने घरे दुआरे जाए, अपन घर दुआर संभारे, नैहरे परी हैं कब से। है कि नाहीं बहिनी? जाए के अपन गेद गेदहरा देखे, अपन मनसेधू सवाचे, सास ससुर देखे बहिनी। हाँ जीजी, सही कहती हो। क्या जाने उनके सबके बुद्धिया तंची बदली जाए जीजी। हाँ, भोलेनाथ के जला वाला चढ़ाए से। हाँ जीजी, उनके सब तो सही में बुद्धिहीन हैं। हो सकत है भोलेनाथ ना उनके ऊपर कृपा अपन बरसाए दिए तंची। बहिनी, यही नाते उनके सबका तैयार किए है। अब चल जल्दी कुल अपन धई धराई ले। हाँ, बतुआ के चक्कर में जिन रहत जा। गोड़ लागत है अम्मा, आशीर्वाद दिया। खुश रहा दुल्हन, जैसे निके निके जात है वैसे निके निके भगवान भोलेनाथ तोहरे सबका घरे लइके आवे। हाँ बहिनी, सुहाग तोहरे सबका अमर के रहे, सब हंसत खेलत रहा पूरी जिंदगी। अम्मा, हम गोड़ लागत हई। खुश रहा छोटका दुलहिन, खुश रहा, तू सदा सुहागन रहा बहिनी। ऐसे भोलेनाथ तोरे सबके जोड़ी बहिनी बनाए रहे पूरी जिंदगी। गोड़ लागत हई सासू अम्मा। अरे खुश रहा, जिया निके रहा मोटका दुलहिन, भगवान तोरे दुनो प्राणी के जोड़ा बनाए रहे। बड़की दुलहिन, मन लगाए के आपन जल वल चढ़ाऊ। हाँ, खाए के पीछे ना आपन पागल भय रहू। भोलेनाथ का ध्यान से आपन जल वल चढ़ाए दू, बेल धतूर कुल चढ़ाए दू, अगरबत्ती अगरबत्ती सुलगाए दू बढ़िया से। हाँ, आपन मनौती वनौती कइ लिहू जौन करे के हुए। हुआँ भूख भूख ना करे लागियो। ठीक हो सासू अम्मा, तहार हुकुम सर आँखों पे। अम्मा हो, हमरे सब तो जात हई, मुला आपन ध्यान दू खाए पिए के। हमरे सब गुठला बहिनी फोन कइके बलाए दे, ये बे आए गई है संझवा मल्ले। और जब तक हमरे सब ना आई, तब तक वो तहार ध्यान वान देइहैं। हाँ अम्मा, खाए पिए के ध्यान दियो, और दवाई दर्पण आपन ध्यान से खावा कियो। हाँ, और लापरवाही ना कियो दवाई वाई में। तो हमरे सब गुठला बहिनी के कुल बताए दिए ही, समझाए दिए ही, मुला आपन तंची ध्यान दे दियो। हाँ सासू अम्मा, हमरे सबका टेंशन ना लियो, खाली आपन ध्यान दियो तो खाए पिए के। हाँ अरे मोटकी ओटकी, जाओ तो ना जाओ। हाँ, यहाँ के टेंशन ना ले, यहाँ तो हम हइया है कुल देखे भाले ताई। आपन ध्यान वान दिए रहब जा। अम्मा हो, भैंसिया वैसिया तुराई जाए, तो तू ना ओकरे पीछे पीछे जाऊ। जहाँ जाए पाए ओकर जाए दिहू। हाँ, ओकरे पीछे ना लागू, मैं सब आऊ तो अपन पकड़े पकड़ लेबे। अब कहाँ जाए, यही आरी बगल खेते होते में जात है चरे। अरे ठीक बा मोटका दुलहिन, हम भैंस वैंस तुराए तो हमरा जा पकड़े जा। अबहीं तोरा सब अच्छे अच्छे जात जा, निके निके आवत जा। हाँ, भोलेनाथ तोरा सब पे आपन आशीर्वाद बनाए रहे। ठीक है सासू अम्मा, फिर मैं सब जाइत है। हाँ, हाँ, दुलहिन जा, संभाल के सब जात जाऊ, राही बाटे, बड़ी भीड़ भड़क्का रहत है। तो तीनों जनी साथ में रहू, ना तो अलगे अलगे होइ जाओ, हेराई जात जा सब जनी। अरे नाही अम्मा, तू परेशान ना, मैं सब साथे साथे रहब, त कैसे हेराबे? हाँ, त उहे दुलहिन, ए दुलहिन, जौन पैसा कौड़ी लेहे रहू, आपन वही बिलौजिया में पर्स में धई के और लुकवाई लिहू। हाँ, हाथे हाथे में टांग के लइके ना जात जायू, ना चोर चुहार बहुत घूमत हैं, लइके भाग जइहें तो काहे काबिल न होबू। हाँ, अरे ठीक है अम्मा, तू परेशान ना हो, मैं सब इंतजाम कर लिए है कुल के। जा दुलहिन, वहीं दुअरवा चंपा बसंतिया ठाड़ी है, कुल तैयार होए है। हाँ, जाओ, कब से उन्हें चिल्लात है कि भौजी लोग का करती है बहिनी सही ना है। हाँ, अरे ठीक बा अम्मा, जात है, जात है। ए दुलहिन, खाए पिए के कुल व्यवस्था कइले हो? आ हुआँ राही बाटे 1 रुपया के सामान 10 रुपया मिले, जानत ही कि नाय? ये लिए राही बाटे कुछ खरीदे उदे के नाय चाही। अपने घर से अपन नीक नीक सामान कुल बनाई लिए जौन खाए पिए के हुए। हुआँ बहिनी 100-50 रुपया खतम करबू, तीन चार एक कलछुल छिड़क देइहैं, और ना पेट जुड़ाए ओसे, और ना मुँह जुड़ाए। अरे अम्मा, हमरे सब ही कुल बनाई लिहे है खा पियब, और तोहरा सबकी ताई ढाँक दिहे है, तोहरी ताई गुठलो बच्ची ताई। और अइहे तो अपन कह दिहू चला परसदा खाई ले, दो जनी खाई लिहू बढ़िया। पूरी बाटे, कचौड़ी बाटे, गुलगुला बाटे, कुल बनाए है अम्मा। अरे अम्मा, कोरवर सहिनो छान के धई दे है, और चटनी पीस के धई दे है। हाँ, हाँ, अरे ठीक बा दुलहिन, ठीक बा, तोहरे सब जा, अपना ताई धई ले हऊ बढ़िया के, जोने तोहरे सबका कम ना पड़े खाए पिए के राही बाटे। अरे नाही अम्मा, हमरे सबका कम वम ना पड़े। हाँ, तब ठीक बा बहिनी। हर हर महादेव, हर हर महादेव, बोला काशी विश्वनाथ की जय। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे रुक जा। ले बहिनी, अबहीं लागत बा चटकिलियो नाई गए बा। हाँ दीदी, हम तो जानी चली गई। कुल मेहररुआ देखे चकरटवा पर की जात रही कामन लेहे। अबहीं नाई गए बा चटकिलिया, तब तो बलावत बा अपने सबका। अंजी रुक जे रे, रखी नाई आवे दे चटकिलियो का। तू जैसे हऊ जिज्जी, अब तो ऐसे देर भे बा, तुसे तू और देर करावत हऊ चटकिली पटकिली के चक्कर में। अरे बहिनी, जहाँ चला जाता साथे साथे बेचारी लाग लपटियान रहत है, वो का आवे दे। हाँ, कौन हमारे मुड़े पर जाए? इनका सबका जाए के बा, वो चल के चले। अच्छा चटकीला बहिनी, तू पिछड़ गए हो का? अरे हाँ जिज्जी, हम चली गए हैं धान बैठावे, अब आज देखन सब मेहरारू चली गई, तो हम तो जानी जिज्जी चली गई। बहिनी कैसे आऊ हमरे सबके लगे? अरे जिज्जी, तब वहाँ से आए, दौड़ी दौड़ी गए तोरे बूढ़ा से पूछे, तो कही बहिनी अबहीं बस जाती नहीं है, बहुत यही चकरोटवा मल्ले पहुँची हुई हैं। तब जिज्जी हम गए हाली हाली कांवर उठाए और दौड़ी रही के आवत ही है। हम कहें देखा नसीब किस्मत में होए तो हम जिज्जी उज्जी के साथ मिल जाए, चली जाबे, और ना होए तो बहिनी अकेले कहाँ जाबे, कहूँ न देखे न ताके। हाँ, पूरे कहा था बहिनी, अकेले कहाँ जाए मनई। हाँ जिज्जी, मनई दुई चार मेहरारू के साथ बरात रहत है तो नीक लागत है, बोलत बतलात राह कटी जात है। और ना जिज्जी, अकेले रहा तो पहाड़ हो जाए, रहिए न कटे। तब बहिनी, उ तो हइये बा। जिज्जी सुना, तोर नंदियो जात ही, कहाँ हई? उनके सब तो नाई देखाई पड़ती हैं। अरे बहिनी, जनबे का तू सब कितनी नीक ही है, हमका लागत है आगे निसर गई वह सब। चला, कौनो बात ना जिज्जी, अब्बे रहिए तो मिलबे करिहैं। हाँ, तो मनाई था कि ना मिले तब्बे ठीक बा। हाँ? तार काटिन बतावा, 2 मिनट इंतजार ना कर पाई हमरे सब का, इतना उनके सबका दियर होत रहा। ए बहिनी, उनके सबका टहल बूत कुछ रहबे न कर, तो बस नहा धो के तैयार तो हुए के रहत है। हाँ, धोए पूछ के चिक्कन होई के ठाड़ी होई गई, का करे के बा? अब हो चटकीला बहिनी, और जेकर कुल देखे के रहा थे, कुल टहल के निमकावा बहिनी, खा पिया बनवा, कपड़ा लत्ता धोवा पछारा, गोरू भैंस देखा, तो कहाँ से बहिनी इतना जल्दी तैयार होइके निसरी पाए? तब जीजी उ तो हइये बा। अब बहिनी केतना सौकेरे उठा तब्बो देर होइ जात करत करत। लागे मनई तो होई अपने सब मशीन थोड़ी के होई। अरे जीजी का बताई, आवत आवत हमरे हाँफा लाग गए। तोहे सब पता ना कैसे बहिनी हरसलिया लइके जात ही। अरे चटकीला बहिनी यही जवानी माझा ढील, अबहीं तो यक्का परग नाई चली हऊ। और जीजी वो तो सोचत है कैसे भोलेनाथ हमका पार करे, कैसो कैसो। तो भाई हिम्मत ना होती दूर कांवर लइके जाए का। तो बहिनी जेकरे नेवता जाना, नहीं पार करे, तो नहीं भोलेनाथ के नेवता चलती हो, तो नहीं पार करिए अब। अरे चटकीला, गोड़ पिराए चाहे मूड़ पिराए, अब तो निसरी हो भगवान के नेवता, अब तो उनके थाने मल्ले पहुँचे ही तो पड़े। हाँ, नहीं भोलेनाथ सब पार करिए अब तो। देखो कब रास्ता कट जाए, पता ही न चले। तो बहिनी, उ तो हइये बाटे। भोलेनाथ परीक्षा तो लेत मनई के कि देखी के निबाह पावत है के ना। के बहिनी, उनके परीक्षा में पास होई के, तेके जान ला भय कल्याण। हाँ जीजी, उ तो हइये बा। भोलेनाथ में शक्ति तो बटवे कीन। नाहीं जीजी, तोरा सब हरसरिये जादू तो सबके आदत तो को पड़ गबा। हम तो पहली बार आवत हई। ए तो चटकीला बहिनी, हर हर महादेव बोला कर, अब देखा कैसे पार हो जाबू। हर हर महादेव। अरे बड़की जीजी, कांवर लेके चलत हो, तंची गाय बजाई लिया। हाँ, ऐसे झूरे झारे नीक नाहीं लागत बा। तंची भजन कीर्तन करबू तो रास्ता कट जाए आराम से। हाँ जीजी, सही कहत बा दखिनाई। गावत थी भजन उजन जीजी अच्छा से। बाबू जीजी तो हमरा तंची मना लाग रहे वही में। हाँ, हाँ, चटकीला बहिनी काहे नाहीं, रुका तंची सोच ले तो गाई थे। भुला लो काशी नगरी ओ भोले बाबा, भुला लो काशी नगरी ओ भोले बाबा, भुला लो काशी नगरी ओ भोले बाबा, भुला लो काशी नगरी ओ भोले बाबा। ओ सावन के पुण्य कमा लो पिया, कमा लो पिया। हो भोले की कांवड़ उठा लो पिया। ओ सावन में पुण्य कमा लो पिया, कमा लो पिया। भोले की कांवड़ उठा लो पिया। भोले के माथे पे चंदा विराजे, भोले के माथे पे चंदा विराजे, गंगा में डुबकी लगा लो पिया, लगा लो पिया, भोले की कांवड़ उठा लो पिया। ओ गंगा में डुबकी लगा लो पिया, लगा लो पिया, भोले की कांवड़ उठा लो पिया। ओ बना दो मेरी बिगड़ी ओ भोले बाबा, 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 मैं आऊं तेरी नगरी ओ भोले बाबा, मैं आऊं तेरी नगरी ओ भोले बाबा, मैं आऊं तेरी नगरी ओ भोले बाबा। जीजी देखत हऊ, हियाँ चारों ओरिया बिछान पानी न पानी भय बा। का बहिनी, भगवानों के महिमा अपरंपार बा। जहाँ पानी के काम बा, जहाँ मनई के धान पिसान लगावे के बा, तहाँ एको बूंद बरसबे न करिहे बहिनी। और जहाँ ना, तहाँ मारी पानी पानी कइ डारे हैं। अरे तो जीजी, कलजुग चलत बा, कलजुग जनतिउ ना? ओ बहिनी, कलजुग तो बलिहारी बा कुल। हरिद्वार से जल ले आऊं, हरिद्वार से जल ले आऊं, चढ़ाऊं भरी गगरी ओ भोले बाबा, चढ़ाऊं भरी गगरी ओ भोले बाबा। हरिद्वार से जल ले आऊं, हरिद्वार से जल ले आऊं, चढ़ाऊं भरी गगरी ओ भोले बाबा, चढ़ाऊं भरी गगरी ओ भोले बाबा। ओ बना दो मेरी बिगड़ी ओ भोले बाबा, बना दो मेरी बिगड़ी ओ भोले बाबा, बना दो मेरी बिगड़ी ओ भोले बाबा। ए चटकीला जीजी, बचाई के चलू ना, कहूँ बिछड़ाई उछड़ाई के पानी में। हाँ, तो के निसारे? हमसे दुआ नाई हमें सबके साथे। अरे कौनो बात नाई बहिनी, भोलेनाथ के नाव पे चलत हई, अब चाहे बहिनी वे डुबाई दिए, चाहे बहिनी पार उतार दिए। अरे अरे नाहीं हो चटकीला बहिनी, हमरे सब हई, टेंशन ना ला। हाँ, तुमका बूड़े छोड़ देबे पानी में, है। ऐसे ना कैसे तो निसार भाई है। अब बहिनी है, केतना मनई देखत भरसलिए जाते बेचारे, केतना जनी गंगा जी में डूब जाते, केतना जनी बहिनी राही बाटी में एक्सीडेंट होइ जात है। सुबह के जने बहिनी सब जान ला कि घरे ना लौट पउते। का हो जीजी, जे कांवर से लौट के आवे घरे ते जान ला कि दूसर जनम पाइस। तो है ये बहिनी, जौने विधा बहिनी जेकर लिखा भरा रहत है, वही विधा उ चला जात है। नाव लागत है कि कांवर लेके गए हैं भोलेनाथ के, ऐसे होई गए। उ तो है ये बा जीजी,